ई का भरे आ मुँहे में? का करी? अरे बाबू, हे रे। अरे, अरे। ए बाबू, ए भैया, हमरे आई। मत कर। ए बाबू, कपड़ा खोल, कपड़ा खोल दे। देख, तोरे हो जाई। खोल दे। जल्दी लइके। हाँ। ई का भरे आ मुँहे में? का करी? अरे, अरे, चबाई जात है, डोरी अटई, बारही तो चड्ढा में तोका चबात है। जब बियाह शादी न करबे, समय पे खाना ना मिली, भूख हमरे लागी, का करब? डोरी के बंदर चबाब, और तोहार कंठी माला चबाई जाबे। ए भगवान, ऐसी हमार जान अकच होइ जाए पगल घंटी सारे से। हाँ, जान भी आ जाए। हाँ। यही तो आ देखा थे। हाँ। जब से बम्बई गए हैं, एक लिबिन चूसो नहीं भेजन। अच्छा, हाँ। पैसा उना कमाए तो ओकर लेबिन चूस, टाफी, बिस्कुट खियावे यहाँ, लड़किया लाग हना तू, हाँ? नहीं। दूध पियता है। अरे भूखे प्यास लागे, खेते में काम करे जाए, दू ठे लिबिन चूस जेब में डाले रहा, तुहूँ एक ही खा ले, खेमऊ खा ले। अच्छा, ये बता, हमार बियाहवा कब करबा तू? अरे राम हो। बता, हम छोड़, भाई, जा। बियाहवा, अच्छा बताओ, उससे बड़ा ऊ पड़ा रह जाए, पहले तोरे कइ दे बियाहवा। हाँ, तो घरे हम रहते, हमार न करबे, ओकर करबे। उ तो बहरे रहत है। कई सारे घरे आ, कई पैसा कमाई दे बताओ, कई पैसा कमाए ताई? अरे खेतवा में के करता? करत भले हा बेटवा, हाँ। मगर उ देख बड़ा तो 80 अटाई पैसा का, ओकर कह दे तोरो करब ना, तोरो बे दुल्हन लखे ही। भोंक मारा जो चला जा, चल हियाँ से। अरे इन्हीं पे तो का पुराई। अरे राम, ओए दिमाग चाट जाए बाटे। उठाओ एका, चालू। हाँ, खर कहा चिंचुनी बा। हाँ, चालू। हाँ। चल तो यहाँ हम जानते ही जिन्ना तो दिमाग बा, तो नहीं करबे ते, चल। अगर घंटी आ रही, हम दिमाग खियाब ना जाना था। कई के? है, घास पकड़ा। ई काहे? हमरा नहीं जाबे, जा। काहे बड़े? जब बियाह न करबे, जवन कहा तू कर। अरे राम हो। और चले बम्बई मौज करे, हम चली हियाँ खेती बाड़ी पैसा कमा बेटवा। ले चल हमार मुड़ी पैसा कमाता है। मुड़ी डगडगात बा। डगडगात है। अरे ले ले। बियाह करबे नाही? हाँ, करा। करबे ना? करा। चला। हाँ। हाँ। चल। ले चल बियाह करा। भाई, भाई, ये हाँ। हाँ, हाँ। बाबू। हाँ। एक किस्सा सुनाओ क्या? किस्सा? हाँ, एक संझा किस्सा सुना जात नहीं, मामा हेरात ही दिन में। हेरा जात काहे मोर मुड़वा खोलता है ताई? अरे, अरे, काहे? गाड़ी लगाए हैं। काहे मुड़वा खोलते हैं? बांध दे। बांध, बांध, बांध। अच्छा भैया, जब पैसा भेजे रहा, दाई लगाए ले। का करी? हाँ, जवान हो गया ना। हमसे लोग पहले तुहिन बियाह करवाइए। 10 सारे नहीं तो। और का? ये बे दाई लगाए है बियाह करे बरे। और का? अरे अब लगाई ले बुढ़ाई दाम। ओ, मोट मोट जुआ परी अरे है। जुआ नहीं कहबे, वो लीक पड़ी है। जुआ पड़ी। यहाँ कहा था ही। नहीं आवे। ई का या? हाँ। हाँ, ला। अरे रूसी आते सारे। ई देख अरे, है। मोई पर, बता, बाल उचार डावत आ सकते हैं, हाँ? अरे, काठी उचार। अरे, बाल ना उचार। अरे, राज बाबू, हेरे तो। हाँ, अरे, अरे, हिले जी। अरे, पगली। या देखा जा, मिला अरे, दिया, मिला अरे, दिया। भाई, बरवा टूट जाई। मिला दिया यार। बाल उचर जाई। पगली हे, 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 यार देखा, हे, यार। हाँ। हे, यार देखा, जुआ ना। अरे, जुआ ना हो। जुआ यार। मिला दिया, झूठा से बरवा उचार डाला। अरे, सब। चाचा, चाचा, वाह, का बड़का चाचा आ गया। के? बड़का चाचा। ए बाबू, ए, ए, भैया हमरे आ गए, भैया आ गए, भैया आ गए, भैया आ गए, भैया आ गए। बाप रे, अरे भाई, इतना खुशी। गोड़े गिरत है भैया। गोड़े ऐसे गिर जाते। भैया आ गए, चला भैया। बाबू है ना? हाँ बाबू है। भैया हमरे आ गए। आराम चला, बहुत कीमती सामान है, भूल गया। आ गए, भैया आ गए, भैया हमरे आ गए, भैया हमरे आ गए। हमार भाई हमरे बिना व्याकुल, हमार बाप व्याकुल, लेकिन हमरे भाई के प्यार कितना अच्छा लगा हमका। हम फूल के घसघस होइ गए। अपने भैया के गोड़े गिरे से इतना बढ़िया से फूला नहीं समाता है खुशी के मारा। चलते अपने भैया के लिए पैंट बुस्कट बढ़िया ले आए ही, बढ़िया से पहिराओ अपने भैया के। चुप रहो, चुप रहो। आइए, आइए। ऐसे हल्ला मचा जाता। का भवा? अच्छा। बाबू। हाँ भाई, आइए। ले, ले, डुग्गी पूरा गाँव पीट गया। हमार भैया आ गया। सुना बाबू, खुशी है। हाँ, हम जानता ही ढेर दिन बाद आवत, आज साल भर भाई भाई के प्यार बहुत अनोखा होता है। अरे, ई बात हमसे रोज झगड़ा करता है। हाँ, एका कैसे कहा? ले जा बेटवा, रखा घरे में। ए बाबू, हाँ। तनी के खोला। अरे पगली। तनी के खोला। अरे पगली। का खोला यार? अरे राम हो। आई बताइए बड़े। अरे चुप रहा। एका समझाओ यार, समझाओ। हाँ। अब भाई मरबई करबई तो अभी। नहीं बाबू, भाई हमारे इतना खुश है हमरे आए पे। ए भैया। अब बेटा फूला नहीं समात बाटे। बोला। रोका पैंट बुशर्ट तो कहा। हाँ, दिखाई दे, दिखाई दे, नंगा ना हो। अरे। हम पैंट बुशर्ट पहनो। पैंट बुशर्ट पहन भैया। अब भाई पहले रोज निकाल, पहले चाहे छोट बड़ा ना होता हूँ, पहले उतार देख ना पाई दे। निकाल, दिखा दे। उतार दे, उतार दे। निकाल। हाँ, उठा दे भाई। भैया दिखा बेटा, कौन हो? भैया, हमारे जान है कुछ ये बेसी। लिया। ओका धाई दे यार। हाँ। अरे। देखा था हमार भाई इतना खुशी है। दे, दिखा, दिखा दे। दिखाई दे। दे, दे। हाँ। तुम्हें बात लई आए हैं। अरे। हमार पैंटवा दे। पैंटवा बा। पैंटवा हमार। अरे पगली जान, ऐसे बैठ जाता। ये खुशी, ये भाई आवे, भाई के आवे खुशी। यार पगल बन। सोना डोरिका कहाँ बा? ई का तो बियाह शादी होई। डोरिका हम बताओ भाई। ए बाबू, कट जाओ। पगली ऐसे नहीं पहन जात। ऐसे पहने रहे चड्ढा। अरे देख सब एकरा पीछे होई गवा। बहन। उल्टा पहिरा था, उतार। उतार। फिर उतारी। उतार। ये नाई बुसकट पाइल जात। हाँ। अरे राम हो, बुढ़ा जाई तो बियाह शादी चाल तोहार होई। एका एक पहिर, एक ही हाथ नीचे कर। बाबू तू बैठा। आ, पहिरा दे। हाँ, पहिरा दे। पहिरा दे। आराम से पहिरा भैया। कबहू आवत बस। ये चली गई बजाए माँ। हाँ। क्यों डाला ये? ये बटन बंद करिए। छेदवा कहाँ? पहिरा दे बढ़िया से। अरे राजा, होई गवा। अरे पैंट उतार। पैंट उतारा, पैंट। उतार पैंट, उल्टा है। हाँ, ले, बुआ ले ही। हम ना पहले उल्टा तू है। धोती पहना था। अरे तो तू टट्टी उट्टी जैसे जाबा लैट्रिन कराई, हाँ। तो ई इधर से कैसे खोलबा तू? कैसे उल्टा होई खोलबा? क्या? ये आगे रहे, आगे। आगे वाला हाँ, एक आगे करा। हाँ, उतार। अरे भैया, नवा फैशन लिया है, मैं आगे वाला में रखी। ये खींच निकला। कितना तोड़ जाई। खींच ले। अरे बाबू, भैया जाना था ना, क्या अपन थोड़ा आराम से, आराम से। आराम कर बे। अरे खुशी ए है भैया, बाबू भी निकाल लिया है। तोहार हो जल्दी, गया। भैया। हाँ। ट्रेन लेट होत रही। हाँ, हाँ। जल्दी जल्दी में तोहरे कपड़ा ले पाए, बाबू कपड़ा भूल गए। बाबू नहीं ले? नहीं भैया। तो बाबू का पहनी? ऐसा है ना। हमार वाला उतारन। चला हम पहन ले, उतारन नहीं तोहार। नाहीं, हम पैसा देत ही। हाँ। अभी बाबू के देखत है ना, ई फटहा पुराना पहिरे ही। अब पैसा कमाए लागे ही। हाँ, हाँ। पैसा हम देते, इनका नए मॉडल में सब पहिरावा। रहा दे, नए फैशन में। नए पैसा ना खर्चा करा, रहा दे। हम जाते चौराहा पर लेके आवे। हाँ, पैसा दे देते, पैसा दे। हम देते हैं पैसा। घबरा जिन, इनका खूब बढ़िया, खूब बढ़िया नए नए मॉडल में ले आया। हाँ, ठीक है, ठीक। भैया ढेर पैसा कमाए बा। अरे हल्ला ना मचा, जौना पैसा बचाए आए, सब ना खर्चा करे, नहीं लेबिन जूस खाए लाग हुई। कै रुपया बा बाबू? अब बताओ कितना बा, गुजावत तो का? 500 बा। 500? हाँ। ठीक है। हाँ। उसी का जो 500 रुपया का बनियान लेने, चड्ढी दे, लुंगी। नहीं, हाँ। पैसा रखे रहे, जब सामान ले ले, जितना कही उतना दे। बाबू, भैया हमार जौन लिया है, ओका तू पहने। अब जाए। मक्खी चुसाई जी करे, जौन बची भैया, हाँ। तो ओका जौन खाए कोई खाए ले। हम कहे तू ही जाते। हाँ, खाए ले। जाते हम लेके आवे। कहे तू ही जाता ही ले आई पावे, न ले आई पावे। बाबू हो, ढेर दिना गए होई गयो, तोसी बतियाने मन नाही लागत, फोने में बतियाए कितना बाबू। हाँ। 2 बज गया, बतलू तू नहाया वहाया नहीं। हाँ, चला रहे खेते में, कोयर कबार करे रहा ना, आलू खने लाए भाई जाई, हम कहे आए तो नहाए। ऐसा है बाबू, हाँ। चला इनारा पे हम ले चलते हैं बाल्टी भर के बाबू, आज हम नहवाब। अरे नहाई ले तू, आ या ट्रेन से। अरे बाबू, तू हमार बाप का थोड़ा सेवा करब हमार फर्ज है बाबू। चला फिर, हाँ, जब चला। लेती आ, हम नहाई ले थोड़ा, तू नहाई ले। चला। अबे कपड़वो तो हमार नहीं है, का पहिरब भाई हम? भैया हमार बहुत लहिला है, बहुत जल्दी लेके आई। नहात भरे में आई जाई। हाँ, नहात भरे में का और पहले का दिन नहीं आई। चल, ले चल। चला, आओ, इधर आओ, बाबू, इधर आओ। इधर आओ। भरा पनिया, हाँ, यूं तो आ जा। मंदिर है ना, इधर पानी ना चाहो का। तू भरा, हम कपड़ा उतार दे यार। उतार दे बाबू, हम पनिया भर ले। हाँ। भरा पनिया। आओ बाबू। हाँ। बैठा बाबू, बैठा। हाँ। जा, हम तो लोटवा मोटर पे ले आए। चला बाबू। ए भैया, ए लो, हम नहवावत है। लो, या अंडा लेके आए। हाँ। बाबू का कपड़ा लेके आए। या भैया, बाबू का हम नहवावत। हाँ। बस तो। आराम से भैया, भैया, आराम से। नहीं, छूटता नहीं, आराम करो। साबुन वाबुन लेता भैया। ए, रुक, अरे, अरे, इनका का होई? चुप रहो। अरे, तब क्या ही कर जाइए? ये का हुआ भैया, भैया, ये का हुआ है? भैया, तू ना जान ले। कितना गोबर लगा रहा है परथा के, लेकिन ईंटा से रगड़ दे ना, सब गोबर छूट जाए। अब भैंस गोरू हो गए। रुक के नहवा दो। अब भैंस हो गए। नहीं। हाँ। रहा जा रे भैया। बड़वा कट जाए। ई ईंटा आटे भैया। ईंटा? कट जाए। क्या पानी से? हाँ। बस का। नहा ले बाबू तू। नहवा ले। हाँ। ये जाए कपड़वा हमार। बस का। बस का। जा, जा तो कपड़ा लेके अरे छोड़ दे। तू ही ले ले भैया। ले तो हम अरे, चल जाए, चल जाए। ले तो कपड़ा, ले तो दूसरा कपड़ा पहना दे। अरे। ठंडी लागल बाबू के। अरे, छोड़ दे गोड़वा। खुशी। हाँ। भाई, हमरे ही खुशी। ले यार। हाँ। ले ए भैया, दे। लुंगिया लिया। लुंगिया। लुंगी तो बदल रही। ले बाबू। हाँ। दे बाबू, एका खोल दे। हाँ, खोल दे। हम पछाड़ दे। हाँ। अच्छा। पहन ले बाबू। बाप की सेवा करे होत है। हाँ, बाबू हमरे 8 दिन बाद नहात हैं। 8 दिन बाद बतावत रहे। सुने रहे हैं कि भैया आवत है, तब से नहा बंद कर दे रहे। बाबू, लुंगिया अच्छी बने। हाँ, हाँ, बहुत बढ़िया। खाले बनिया पहनबे। हाँ। ले। ले यहाँ चढ़ा। ले बाबू। दे। देख तोरे हो जाए। छोड़ तो। ले। अरे, अरे, अरे। ए बाबू, पहना है, ए भैया। अरे राम। बाबू, एमा हाथ डाल। हम पहले का। हाँ, चलो, अरे, ऐसे। दे पकड़। अरे, या हो जाए बाबू, हो जाए। हो जाए। ए भैया, बाबू खोल जाए अंगा, तब ना पहने पहने। का बताई राम? ले पहन। एकरे सहुरवा ने बता दे, तै जा कपड़ा लिया। एक बार तै डाल। हाँ। ई का लिया या भैया तू? हाँ। बनियानी रहे से। हम कहे नवा फैशन में देहे। वो नवा फैशन में देहे से। एकरे दिमाग में बा बेटा। ले, ए बाबू, तै हाँ। चड्डी वाला बड़ा लइका का पहिरी। ए बाबू, तै पहन, देखी कैसे लागत है। अरे, पहन ले बाबू। देखी कैसे लागत है। पगली। पहन ले बाबू। बस अरे ना इधर। हाँ बाबू। पहन ले। अरे बाबू, अच्छा लागत है। चड्डी दे बाबू का? चड्डी दे। चड्डी का लिया हो बे, तू वाला बड़ा भैया हो। हाँ। एकर रखा, कौने दुकान पर से लेहा है तू? ले जाएगा फिर। हम विजयी वाले दुकान पे। बढ़िया चीज है, एकदम ओरिजिनल है, देखा। यही रह गया रहन। एकरे नवा फैशन में कहे रहे। लेडीज रहे तै जा। पगल घंटी जाई, आड़े बड़ा कपड़ा लेके आई। बताओ, एका पहिरा जाता? का भा भैया? एकर रखा भैया। काहे? बाबू, पहले चड्ढी दे। चड्ढी दे। एका चला दुआरे ना पहिने। ऐसा, ऐसा का बताई राम, कपड़ा लेके चला है, हम गए हो बाबू सही रहा। हाँ, दे हमार तू पुराना ही कपड़ा। ले, नाप के एकदम। ले, ले बाबू। हले, हम पहन ले देबल कर तो। नवा नवा है। तोहरे दिमाग ही 4 साल का बियाह होए सर हम। गोड़ डाल, बताओ। एक ही गोड़ डाल। पैर जिया था। बाबू सेवा करते हैं, सेवा नहीं कर। हरा लग जा फेरा, तू हमारा पुराना कपड़ा दे। ले, एमा गोड़वा डाल। पगल दा सारे पगली। सब बड़ा बड़ा कपड़ा। हाँ? ई कपड़ा जा वापस कइ के आवा। जा। काहे भी? उठाना नहीं, उठा ले, सही नहीं बा। काहे? ई जेंट्स का जगह तू लेडीज कपड़ा ले चला आया। का? Ladies gents? हाँ, अबे नहीं जाना, देखा बियाह ही नहीं बा, का जानी। लेडीज के अलग होत है और जेंट्स के अलग होत कपड़ा। हाँ। का कहे है तू हुआँ? हमके नवा फैशन में कपड़ा दे दे। कल कई नंबर चाहे हमके? 34, 34। का बताई राम, हम तोहसे हाथ जोड़ते हैं, बड़वार भाई हो कि जा तू एका फेर ही आवा। लुंगी मान चला सही लियाई बा। जा तू हमार कुर्ता लिया पुरनका मुँह पहिरे। जा तू एका फेर दे, अब हम बाबू के अपने उहे कपड़ा पहिराते, अब हम स्वयं जा तू लेके आया, अब इनके बस नहीं बा, जा एका रखा। ऐसी बनियानी, ऐसी तो चड्ढी ले चला आई यहाँ। ले जरा। हाँ? जा, हमार पुराना कुर्ता लिया। हम पहिन जाई का बाबू? वो न पहिरे का फेर दे। बतावा भैया, आज पढ़ाए लिखाए होइत, ऐसे हम सब दिना खेती में काम लेहे, बड़का लड़के के पढ़ाए लिखाए, परदेस चला गो, ओकरे दिमाग होई गवा। आज अगर दिमाग होत त यह तरह कपड़ा लेके आवत, जौन तरह आज कपड़ा लेके आई है। बतावा, अभी नहीं मानत के एका लेडीज पहिनत ही कि जेंट्स पहिनत ही, एका कुछ मालूम ही नहीं बा। अब सब दिना त हमरे साथे खेती बारी में लगा रहन, दिमाग कर मोट होई गवा। अब का करी भैया, आज पढ़ाई लिखाई ना, आज हम काम धंधा करावत रह गए, मोट दिमाग हो गया। आप लोग ऐसा ना करें, लड़का ज्ञान सिखाया, बराबर पढ़ाई भेजे, दिमाग आगे बढ़ाई, जौन की तरह जौन चीज मंगावा दुकान से लिया बराबर दे पावे, कि ऐसा ना हो जैसे आज हमरे सामने हमरे ऊपर बीती भैया।